हे प्रधान, ई लेखपाल का लइके हियाँ से चला जाओ, नहीं तो मुड़वे आज गरम है, आज मुड़वा गरम है एकदम, आज ये करनी बनाए देब, नहीं यहाँ से लइके चले जाओ तुरंते। जतना जल्दी होइ सके वतने जल्दी लइके भाग जाओ, नहीं आज मूड खराब है, आज करनी बनाए देब हम एक एक जनी। चुअरियो ऊपर से सीना जोरी, जब ग्राम समाज के जमीन में घर बनवावत रहो तब नहीं जान पाए रहे कुल काव काव हुई। राही से हट जाओ संकटा, सरकारी काम में दखल ना दियो, नहीं तो अब्बे बुलाइब हम पुलिस और कुल कुल करम करवाई देब तोहार। और पुलिस आइ जाई तो अपने खड़े कइके और सब कुछ काम करी अब्बे। मने का रे सारे चोरकट भूजा चोर, जब ई हम घरा बनवावत रहेन तो सरऊ तुम मरि गए रहो, उछिंद होइ गए रहो, तब तुहैं नाय बिलगान ना कि लेखपाल मरि गए रहे। आज हमारी 10 साल के घर होइ गए, तब तोहरे सब नाय कुछ कह पायो, आज आए हो बने से रोके खत्ती। आज जब हम तोहार खिलाफत कइ दिए हन तो पुलिस बुलावत हो, पुलिस नहीं तो डीएम बुलाइ लियो, एसपी बुलाइ लियो, प्रधानमंत्री बुलाइ लियो, देखित हन हमार के काव कइ लेत है। हमरे घर का यक्को ईंटा तोहरे छुई लिहो तो मार गिराए काट डारब। मजबूर ना करो, क्रांतिकारी करे बने हमें मजबूर ना करो प्रधान। देखो यस है संकटा, तोहार घर सरकारी जमीन मा बना है और सरकारी जमीन के मालिक लेखपाल और प्रधान दोनों जने मिलके करत हैं। शराफत से सुन लियो। हाँ, सही बात है, सरकारी जमीन तो हमारे कब्जे में है ही। जितना सरकारी जमीन मा कब्जा किया है यहर वहर के मनई, वका तो हम भाई गिरवेबे करब, जेसीबी लगवा देब, बुलडोजर लगवा देब, गिरवा देब जमीन सब। ये सही बात है। और जो नहीं मानोगे तो अभी प्रशासन को बुलाएंगे, पुलिस को बुलाएंगे, तब तो मानोगे। ठीक है लेखपाल साहब, चलो फीता तू धरो, देखित हन हमहू, धरो तू आज फीता, हमहू देखित हन। भदरू तो तुहें ताले में खड़िया छोड़ दिन है, लेकिन हम तुहें अधमरा कइ दियब लेखपाल। तू चलो फीता धरो, आज देखित हन, धरो तू फीता आज। तो हमहू लाल मन के औलाद नहीं। नहीं, नहीं, रुको संकटा, हम्मै बतुआ देउ तो, तनिया लेखपाल एक दादा बनत है, हमहू बतुआ ले दो। कहो लेखपाल, सरकारी जमीन के तू बड़का ठेकेदार बना घूमत हो, जब एकर घरा बनत रहा, तब तोहरे कहाँ रहो, कहाँ मरि गए रहो, आज आया हो देखे? हाँ, यह बताओ, एक घर बनवावे में आदमी के पूरा जिंदगी लाग जात है, जिंदगी भर के कमाई लाग जात है, आदमी वहीं कुल कुल करम हो जात है, परेशान हो जात है। देखो, आइ गए टांग अड़ावे पता नहीं कहाँ से दुई जने। हाँ, बताओ भला भाई, तोरन के आँख फूट गया है। और बात जब सही गलत पाई जाए तो पूरे उत्तर प्रदेश में जितना ग्राम सभा है, वह जितना सरकारी जमीन में आदमी अपन घर बनवा लिया है, तो तेका तोहरे बेघर कइ देबो। ऐसे ना करो बाबू लोग, पड़ा है, पड़ा रहे दो भैया। कहूँ मनई तालाब गड़हा पहियन जोन है घर बनवाए के रहत है और बेचारे के तोहरे परेशान करत हो, और यनके कहूँ अगर घर गिरा तो तोहरे दोनों जन के करनी हमरे आज गौवा भर मिलके बनाए दिया जाए और तोहरे कुछ नहीं कइ पइबो। तोहरे शासन नहीं, प्रशासन नहीं, चाहे प्रधानमंत्री का बुलाई लियो, तोहरे कुछ नहीं कइ पइबो। वो हमरे खड़ा हैं, बनवाए ओकर घर, जोन उखाड़े को तोहरे इनका उखाड़ लियो आज। हाँ, अगर सरकार के कौनो योजना आवत हुए तो बताइए भाऊ, आओ नापो आपन, उनका, अगर आवत है तो गिराए दो भाई कौनो, लेकिन सरकार के योजना आवे के चाही तब, ऐसे अभी नाई कि चाहे जहाँ से उठाए लो, शुरू कर दो, चाहे जहाँ गिरावे खत्ती। और ई का हुए तोहार जोन है ओकर पुरानी रंजिश है तो बदला लिए खत्ती बेचारे के तू घरे दुआर गिरवाए देबो, ई कौनो बात नाई भय प्रधान। तू ही एक ठो गौवा भरे में प्रधान ना हो, हजारों प्रधान देखे हैं, तोरे सस प्रधान उखाड़त बैठत हैं। तू सरकारी मुलाजिम हो लेखपाल साहब, तू सरकार के खाली पालन करो, और जो कहूँ प्रधान के वाली करे आई गयो तो लेखपाल तोहार तो हालत टाइट हो जाई, हमरे गौवा भर मिलके ही पटक पटक मारा जाई और तू कुछ नहीं कइ पइबो लेखपाल, तहसीलिया में हल हल के मारा जाई तुहरे सबका। और एक बात जाने रहो लेखपाल, लेखपाल मारो बहुत जात है। पिछली बार तुहें गड़हा मा नंगे कइके खड़िया दिन ना, अब सी तोहार भवहिया, मोछिया, दढ़िया कुल बरबर बनाए के करिखा पोत के गदहा बैठाए के पूरे गौवा घुमाइब लेखपाल। एकर समझ लियो तू। जो कहूँ प्रधान के चक्कर मा कुछ यहर वहर टीम टाम किहो तो तोहार करनी बनाए दिया जाई अब सी लेखपाल, समझ लियो तू। प्रधान जी, ऐसा करो, हमको तहसील में चल के छोड़ के आओ, नहीं तो हम अकेले नहीं जा पाएंगे। साले सब कहीं मार वार देंगे हमको, हम परेशान हो जाएंगे। अच्छा, चलो प्रधान जी, हमको तहसील में छोड़ के आए भैया, हम आपकी सपोर्ट नहीं कर पाएंगे, हमको चलने दीजिए। और प्रधान जी, तुम जानो, तुम्हारा काम जानो, ये तुम्हारा ग्राम सभा है, हमें इस पचरे में नहीं पड़ना, हमको इस पचरे से बाहर निकलना है भैया, हमको इस पचरे में नहीं पड़ना है। अब कहो प्रधान, गाँव में तो तमाम चकरुवट और खड़ंजा अइसन परा है कि वहाँ पानी लागत है, तोहें कोनो जिम्मेदारी है नहीं, बनवाओ ना सूझत नाई है, खाली रुपयवा लील लेत हो, 5 सलिया पाई जाबो घरा, साहेब ओटवा हमहीं क दियो। आज कमवा करो प्रधान, और ये खाली घर वर गिरवाओ ना, काम करो। प्रधान, पक्की नाली के काम बना है, बिजली के पोल लगवाओ के, और तुहें ई बदला देखात है, भाग जाओ, नहीं तो आज प्रधान तोहार हम करनी बनाई देंगे। चले जाओ, नहीं बहुत बुराई हो जाएगा प्रधान, तुम बहुत परेशान हो तुम। भाग जाओ, नहीं तो तुम्हारी प्रधानी हम तुम्हारे गांड में खोस देंगे। भाग जाओ प्रधान, सब भुलाई जाओगे प्रधानी लड़ना, भूल जाओगे सब प्रधानी लड़ना। भाग जाओ घरे तुम, भाग जाओ, परेशान मत करना तनिको। अगले सात जन्म तक प्रधानी नाई लड़ पैबो प्रधान, अब चले जाओ तुम, बहुत हो गया तुम्हारा। चुप्पे तित्तिर होइ जाओ दोनों जनी यहाँ से, नहीं तो उठाए पकड़ी गाड़ी में खोस देब। भाग जाओ यहाँ से,